हाँ, रखो। हे बूढ़ा हे, बजरिए से आइ गयो? हाँ, आइ गए। अरे, हमार आइटमवा लियाए हो कि नाहीं? हे मम्मी, हे, जौन आइटमवा लेके आए हो, हमहू के। आइटम आइटम कुछ ना लिया है। जौन हमार बड़की पतोह कहे बा ना, आइटम ना, इसे खाली खाए मोटाए, खाली आइटम लेवे चली आवत। जा हट के, जौन कहे वो चुम्मा करा। गाय का गोबर सारा हटाना है, चली आती हैं। हे मम्मी। का बहू? जवइया हो बजारे? हाँ, जाब बजारे आज। हमें दुई ठे अंडा लेहे आऊ और राइस लेहे आऊ। अच्छा, अच्छा। दीदी, चलो तनक सर से जो बनाइ लेवा। और भुलाओ जिन, दुई प्लेट चाउमीन, चाट, समोसा दुनू लेके आओ। अच्छा, का अच्छा। कहू हो तू? चलो तनक सर से ये बनाइ लेवा। तोहई हम सरसई बनावे वाली देखात बाटी, सूप अबे हमरे हाथ में पकड़वहु ना आई आवा। सरसई बनाई, जा मनई में अपन बनाई लावा। काहे ना बनाइबू? चलो बनाई जाए। ऐसा शरीर लेहे हो, अब बड़ी है तो से लाज शरम बाहर अच्छे से सरसई बनवा, तो जा अपन सरसई बनवा। पेराई के आवत बताए दू हमसे तेल। सुना, छोट हऊ ना तो छोटे के न्याय बोला करा, आपन औकात समझ के बोला करा। बड़े के उसकावत हू दौड़ के, "आई वो हे दीदी, चलो सरसइया बनाई ले।" उसका न्याय जात बड़े के। जैसे लागत बाटे रहू इतना के लेके आए हैं। इतना लेके आए रही ना, तब आप दावस बतियावत हैं। तू काव लेके आए रहो? जात है बनाई लेबे, रह दे, जात हूँ से बनावे। काहे के बनाए लेबू? जात है बनाई लेबे। इनके भैया बाबू के तो रहबे कि इतना काव लेके आवती ना, आई जज्बा देखावे, कैसे उसकाई देथिन हमका ये। आज के बाद अगर उसकाइन ने तो हम ढकेल देब। चला ठीक है, चलते उनसे कहब ना, काहे उसकावत इनके था भी ना। हाँ, हमें उसकाई है जी, छोट है, छोटे के नहीं रहा करें। बड़े बाबू की लड़की है गई है। 10 लाख दहेज लइके आए हैं, जैसे हमें खरीद ले हैं। हरदम बोलत रही हैं, बूढ़ो घरस बोलत रही हैं, जैसे हम कुछ हइये ना है इनकर। हरदम बोलत रहत ही, ओनही कोरी से। जैसे हमें खरीद ले हैं, हरदम बोलते रही हैं, हमही से कुल करावे चाहत ही। करे हे छोटकी, कैसन तै बौरान रहत ही रे, हरदम बरबरात ही तै। आय? ओरस तो बोलत हू हरदम, हम जैसे तोहर कुछ हइये ना है, ओनही कुल हई। इतना गठिया के लेके आई रही है, उतरी रही घरो भर, घर भर के रहा। घर भर तू खाली मुँह डोलावत हऊ घसर घसर। बाजे बिना हरदम तैयार रहबू। एक काम करे के न धरे के, जब देखा काम धंधा करे बिना ना, तब तोहर जैसे मालूम देत ह कि नानी माई मर गई हैं, याद ही आवत कुछ करे बिना। नहीं करित ना, ओनही करत ही कुल। का करत हू? कब ना करित, कुल करित। न खाना किचन में तोहार सरात बा, न बहरे सरात, न गोरू के, न चौआ के, न केथऊ के, न केथऊ के। उ न रहे त कऊ तोहार न देखाए। अउ उही के हम चली कही कि तू आवा करा, उ बड़ी हउए ना, तू छोट हऊ ना, छोट बड़ी रहा करा। बड़ी है, नहीं कि हरदम उसकाए रही है, धाए ओन उसकाई है, धाए ओन उसकाई है, दोनों जने उसकाए रही हैं। दोनों जने उसकाए रहबै। तू बड़ी बने चाहत हऊ। कुल लइकाए रही ना, तो जैसे हम आई के दई दे रही हैं। तोहे ना दई दे रही ना, तू माई बने चाहत हऊ। अपने औकात में रहा करा, औकात में रहा। का तोहर माई सिखाए रहिन? ये सिखाए रहिन जाए कि तू नंगई किहू, बड़े छोटे किहू, हम जिन किहू, बड़े से छोटे से बाजू, जिन बड़े ओहम किहू, जिन सास को हम किहू, जिन जेठान को हम किहू। हाँ, हमही बाजत है, हमही बाजत है, हरदम उसकाए हो बाजम ने। काहे के बजबू? बजबू त हम खेद दे, चली जाबू। खेद देबू, ऐसे खेद देबू तू। बनवत हऊ ना, हाली हाली देखा हवा चलत है, ऐसे ऐसे ओसाई दे, फरियात ना आइब तोहार, ऐसे ओसाई दे, ऐसे ऐसे देखा कितना निक कूड़ा जात है, या। कुदाई दे, चला हाँ आलू खनई के बा, कुदार उठावा, चला हम चलत हई, तू हाली हाली पछोरा, देखा। जा वहीं खना, हम ना खना, जा। या देखा, ओसाई दे, सहूर ना बाटे, मुँह बहुत जल्दी जल्दी डोलावत। जा खना। न बुढ़िया मरे, न हमार पीछे छोड़े। हरदम लाके यहीं हमें कह दे हन, भूजे बिना हरदम। हरदम भूजे बिना कह दे हन। चली अब आलू खानी। खटत खटत हमार जिंदगी चली जात बा, जौने घरे आई है। हरदम हमाई के उसकाए रही हैं दोनों जनी। कतौन कहिए जा है कैला, कतौन कहिए जा है कैला। कुल काम हमाई के बताए रही हैं, घरे से बाहरे तक कुल हमाई के बताए रही हैं काम, जितना रहे। का हो छोटी, अबहीं तू इहे चार ठे आलू खाली खनू है, इतना देर से आई है वो। का करी खनी ने? जल्दी जल्दी खाना। एक काम बताए तो रहत हो। जल्दी जल्दी खाना, हमरे भूख लाग बा, कैसन बरबरात हऊ? जैसे 10 लाख लाइक हमाई दई दे रहू है, हरदम उसकाए रात जाबू, बूढ़ो उसकाए रही है तू। 10 लाख ना, बूढ़ा हमरे बाबू जेके दे उ इसका करा, हमें जिन कहवा करा। सुना पहिले, 10 लाख बूढ़ा ना हमरे बाबू से गनाइ लिहे बाटिन, तोहई नाहीं पता का? गिनाइ लेहे हैं। तो एक रुपया नाहीं लेके आई हो, बोलत हो बहुत। जल्दी से खन के लेके चला मनई के आई। 10 लाख बूढ़ा गिनाए है ना, तो नहीं से जाके हुकुम डोलावा करा, हमसे जिन डोलावा करा। बूढ़ा सथवा सथवा तो हम आए बाटे। बूढ़ा सथवा सथवा आए है। कहन तो हम लेके आऊ, हमसे पीछे में आए रहू ना, कहन ना लेके आऊ। करबू ना, ऐसन के हाउ ये काम ना कह सकतू। तोहरे में हम थोड़ी बाटी सीख के सही, और दहेज ऊपर से लेके आई, ओकरे बाद काम चली के रे। हमें ना देहे हऊ, जेके देहे हऊ जाऊ, वही रोबाब देखावा, हमें सुना, पहिले तोहरे ओनहु गा रहन बराते, अंगना में बैठा रहन, झूरे रुपया हलोरे रहन। उनसे जाए पहिले अपने पूछ ला, जौन किरचिया निहार के चलत है। किरचिया निहार के चलत है। सबसे बढ़िया पैंट ओनही के मिले रहे अंगना में। खूब निहार निहार जात हन बराते हुए चारों ओर। तो ओनही जा सुनावा, हमें जिन सुनावा करा। वैसन तोहार बाबू ना तिलकियो में ना चढ़ाएन। अब बोलत हऊ चेंव चेंव बहुत। बरबरा जिन, अब आलू खन के फट से लेके आवा, बुढ़ऊ ड्यूटी से आवत होइहे। उन्हें दे एक बाटे खाना पानी। ए, नहीं मर जातिन तब आओ, चली हम खेते में हुकुम डोलावे। आलू खना, चला, आलू खनत रहे त आई नहीं, आओ हुकुम डोलावे। ठीक है दी, मम्मी आएंगी तो हम आपसे कंफर्म करके तुरंत बताएगी, ठीक? कोई टेंशन की बात नहीं है, हाँ? हाँ, रखो। हे बूढ़ा, हे, बजरिए से आइ गयो? हाँ, आइ गए। अरे, हमार आइटमवा लियाए हो कि नाहीं? ये मम्मी, हे, जौन आइटमवा लेके आए हो, मुँह के। आइटम कुछ ना लिया है। जौन हमार बड़की पतोह कहे बा ना, आइटम ना, इसे खाली खाए मोटाए, खाली आइटम लेवे चली आवत। जा हट के, जौन कहे हो, वो चुम्मा करा। गाय का गोबर सारा हटाना है, चली आती हैं। चलो बुढ़ा। बहुत अच्छी खुशबू आ रही है माँ जी। हाँ बेटा, ले आई है हिम्बा ना, खाए पी लूहू कायदे से। दोना ओना जौन बा खिड़की से फेंक दूहू, छोटकी ना जाने पावे। छोटकी जान जाए ना तो कहे कि बड़की के लिया लिए खियावत है आड़े आड़े चोरी चोरी। ठीक, ठीक। हाँ, ला पकड़ा, खाए पी के फेंक बाहर। बहुत बढ़िया खुशबू आवत बा। अरे बूढ़ा, ऐसे ही सास सबके मिले। लॉक कर दें दरवाजा, इसके बाद हम खाएंगे, बाद में खाएंगे। चलो। इतना काम फैला बा, लड़किया उठबे न करी ही। कुल गिट्टी छीटी बोई बाटे है, इन्हने के तनिको खियाल आवता। जब आ जाई मिस्त्री तब दौड़ारी करत जाई ही। मम्मी जी। हाँ बहू। मेरे पापा आ रहे हैं। तब? हमारे बाबू आवत हैं। हाँ, हाँ, ठीक है, जानत है। तो कुछ व्यवस्था बाजार के करवाइबू? हाँ, ठीक है, जाते पापा के पठवत है, छेना मंगाई ले, पानी पिए को नहीं। ठीक, और कुछ नाश्ता वास्ता के लिए? वही बेसन रखा बा, जा पकौड़ी बनावा, चाय रखा। हमें तो बनाने भी नहीं आता, हम कैसे बनाएंगे? छोटी को बोल दो। चला, हम चलत हई ना, छोटको कहा बनाई ही। ठीक है। और खाना वाना? सोच तो रहे कुछ अपने हिसाब से करो तैयारियां ना, सब हम ही बताएंगे। अरे अच्छा अच्छा खाना जानत है छोटकी बनवाई। चला, छोटकी बनवाई जानत है। देहात की हैं, पता नहीं अच्छे से बना पाएंगे कि नहीं। उनके घर कुछ बनता उनता है कि नहीं, गरीब हैं। नाही, खाना नंबर एक का बनवत है। वही दाल चावल सब्जी रोटी बस। जैसन पनीर बनाए दे, भाऊ बड़के घरे के तोहई हई, हमही हई, लेकिन ओकरी के नहीं हम तू खाना ना बनाई पाई। उ कुल आवत ओकरे सहूर बा। हम तो हमेशा होटल में खाए हैं, नहीं जानते बनाने। चला, तू ना जानतू ना, छोटकी बनाए, लेकिन चाय पकौड़ी बनाए ना आवा, हम जाते ही कही देबे बुढ़ऊ जाई छेना ओना लेके आई। ठीक, हम कुछ न करब, उन्हें बनवाए ना आवा। जा। बहू। क्या हुआ अम्मा? तोहार पापा आए न त नाय? ऐसा है ना, ऑफिस ऑफिस में काम उन्हें रहता है ना, कहीं फंस गए होंगे। हाँ, तब ना आई ही आज। हो सकता है, देखिए, वैसे तो लगता है नहीं आएंगे क्योंकि 5 बज गए हैं। हाँ, छोटका खाना वाना बनाए के पूरी तैयारी में बाटी। चलिए ठीक है, कोई बात नहीं, हम ही लोग खा लेते हैं ना। चलो ठीक है। हे मम्मी हे, चारे दिन छोटकू के बियाह बा, कहिए कपड़ा लेबू हमसे के? हम्मे और नीन के हमरे। होई लागा का तोहे कपड़ा बिना? खाए बिना, पहिरे बिना, कपड़ा बिना, बहुत तोहरा खियाल रहत है। कमवा बिना इतना खियाल नाय कर तू। जाओ, वहीं बड़को के लेके रहू, राय दू हमरे लड़के के लेवे के। हम जब जाए लगबू ना, तब नीन के हम अपने हिरके न देबू, काने पे लेवे। हमें ना ले आवे देबू नीन के लेके। तू हमही बिना ज्यादा परेशान हऊ, इनके के ना आवे देबू, एकरे माने हमरे दिन रात के तू सब ना होबू। हमरे बुढ़ौती में तू सब धोखा मारबू, हम जानत हई। क्या हुआ माता जी, क्यों बड़बड़ बड़बड़ लगाए हो? कुछ ना हुआ बहिनी, कुछ ना भा। बटन टाँक रही हो क्या? ये लड़कन घड़ी करत हई, कपड़ा परा रहा दरे दरे। ऐसी हमारी मम्मी भी है, ऐसे टाँकती हैं जैसे आप। बिल्कुल मम्मी जैसे सास हमें मिली है। अच्छा, ये बताइए मम्मा। हाँ बहू, बोला। 4 दिन छोटू की शादी है, कब कपड़ा उपड़ा व्यवस्था कर रही हैं? 4 दिन शादी है, परसों चलतू कहाँ ना? शोरूम में तोहे हलाइ देबे, अपने मन के कीन लूहू। अच्छा अच्छा कपड़ा अपने लड़किया के ले लूहू, अपना बनारसी साड़ी ले लूहू। बनारसी साड़ी से नहीं काम चलेगा मेरा, मुझे लहंगा चाहिए ब्रांडेड। ठीक हौ, जैसन चाहे वैसन ले लू। कहाँ रुपया पैसा कमी बाटइ है? तोहे खड़े खड़े जवन कहबू तवन तैयार कइ देब। जैसे दूल्हा का कपड़ा रहेगा वैसे मेरे बाबू का भी। ठीक हौ, ठीक हौ, जैसन चाहू वैसन ले लू, जवन चाहू तवन खाऊ नहाऊ, कवन कमी बा? तू सब काहे परेशान रहत हू? हम कहाँ परेशान हैं, हमें चाहिए बस। इतना तोहार बाप हमार घर भर देहेन, कवन टेंशन हमार बाटे, कवन टेंशन तोहार बाटे? जवन चाहे तवन ला, जवन चाहे तवन खा, तवन जैसे चाहे वैसे रहा, कवन दिक्कत बा? चलिए ठीक है, हमें चाहिए, हम इसीलिए पहले आपको बता दे रहे हैं, दहेज लेके आई हूँ तो मुझे सबसे घर में सबसे ब्रांडेड चाहिए। सबसे ब्रांडेड ले लो, हम ना लेवे जानी, तू तो बाटू ना पहचाने वाली, तोहे लिया के चलब ना हम। ठीक है, चलिए। चला। हे पूनम। हाँ मम्मी। तै चावल लेता हो, बिन लेता। जहाँ जाबू वहीं रह जाबू। कब से माँगे के लेके आवा, जल्दी बीन के धई दे, अनियार होइ जाए। हे मम्मी, हमार भैया आवत है। अच्छा, तब का करी? पानी वानी पिए बिना कुछ बतावा, का देबै? तोहार भैया आ जइहीं, हम तो रहब तो देई देब, ना रहब तो वही गोदरेज में नीचे बतासा धरे है। बतासा देख जान, देखे रहू कि ना वहीं? हाँ, उनकर दुलहिन देखे गए रहे। लड़किया खाई ना है, चुर चार बा, प्लेटे धइ के ले जाओ, दे दू, पानी पी लें। समझू? चलो ठीक। हाँ, और खाना वाना देखा, जौन बनाए हो, दे दू, खाई लेही। हाँ, तब का खड़ी हऊ? जा अपन देखा, काम करा, जौन करे के होए। एक बात इहो सुना, भैया आवत हन, केथा बिना आवत हन, ई नाय बतायन? हमें आने आवत हन। तोहे आने आवत हन? हाँ। तो जाहू बिना तैयार हऊ का? माई के तबीयत ना सही बा, जाबे देखे। जाबू? हाँ। केहू देखात ओखात नाई बा, बहिनियो ना देखात, मइयो ओइयो ना देखात। हे बहिनिया, अरे त इंतजार करे खोए का, केहू देखात ना बा, कहाँ गइन? दादी, ए दादी, बहिनी। का भैया? अरे कहा थे माई के तबीयत गड़बड़ बा, आए है आने तो हैं, चले के बा। बैठो, पानी वानी लेके आई तो पी ले, तब चलिए। चल अल्लाह पास से लेके आओ पानी। माई। हाँ भैया। और? और ठीक बा। बैठे माता जी। और बतावा, कैसे सब बा? सब बढ़िया बा। ये बहिनिया कहने है, माई के बहुत तबीयत गड़बड़ ओकरे। फोन ओन ना करे के? फोन करे रहे ना, तोहार मोबाइलिया उठते ही ना रही। वो तो जना बहिनिया उठाएस तब हम कहे आवत है, तोहें बताए ना रही क्या? न बहिनिया ही बताएस, न एक आखर तोहई बताए कि माई के तबीयत खराब बाटे, हम आवत हई। कुछ बतावे के चाहे अरे ना। हम बहिनिया से कहे रहे, बताए दे माई से, माई वाले फोनवा ही ना, तोहार फोनवा स्विच ऑफ रहा का सबेरवा? लगावत रहे, लगबे ना। रहे, हमसे बहाना जिन करा। माई के हमरे इतना तबीयत ज्यादा गड़बड़ बा कि संभारे वाला घरे केहू बा ना, यही बिना हम चले है। तोहर मेहरारुआ कहाँ गई? तोहर भौजैया कहाँ गई? उ नैहरे बा। हैं? उ नैहरे बाटे, गए 4 दिन, उहू के माई के तबीयत गड़बड़ रहा। त हम कहे चली बहिनिया के लिए तो आए। आपन नैहर संभारे चली गई, तू हमार घर उजारे चला आया है, बहिनिया का नहीं। आइए। का भैया? दे पनिया लपस पी। पनिया आने जात रहे, कहे जाए पनिया ले आई। तो धरा पनिया धरा, और तोहर अच्छा, हम सवेरे फोन कर रहे हैं ना? हाँ, फोन करे रहे। काहे नहीं बताऊ ना? बताए तो रहे हैं, कहत हन कि बताए ना रहे हैं। झूठ बोलत हो। ई थोड़ा कहे रहे हैं, खमैया नहीं आवत हैं। ई तो तू कहत हा का है बहिनिया के लिए जब माई तबीयत खराब। ए तो कहे हमार भैया मैया हैं, हम तो कहे सबकर भाई बाप आवत हैं। इमरजेंसी में इहे होत है, आवा फट से लिया के जा। हाँ। हाँ, अब आज के जमाने में वादा ना रखात कि साल भरे पहिले वादा रखाए। हाँ, एक दाएं आवा फिर, अब होइए। तो का ई साइकिलिया बैठा के लेके जवइया है का? और केथा प लिया जा, जब हमरे साइकिलिए बा, हम बाइक कहाँ से जाई दूसरे का नहीं? हमरे साइकिलिए बा, तो हम साइकिलिए पे ना लिया के चला जाब। जाओ, ई साइकिलिया से पहले अपन मेहरारू लेके आवा, तब हमार पतोह लेके जाया। हमरे मेहरारू से का ले देख तोहई बा? इनकर इज्जत कम बा, हम साइकिल विदा कई देबे नहीं। हमें ना दिक्कत बा, तोहें का दिक्कत बा? तोहें ज्यादा अगर दिक्कत हो, चार चक्का कई दे, लिया के चला जाई। हमें चार चक्का के शौक होए ना, तू आने ना अइबा। हम चार चक्का बैठाए के भेंट त हमें करा दे। आज जरूरी बा, हमें आज साइकिलिए से जाए दे। साइकिलिए? चला। साइकिलिए से अपने मेहरारुआ के लिया के आए होता, त हमरे में पतोहिए के लिया के जाता। कहो, एक बात ई पूछत है, हम बतावा। हाँ। किसन बहिनी हमार इतना उदास बा? काम वाम ज्यादा लेत हऊ। काम ज्यादा न ले, ससुर के रोटी बड़ी महंग परत है। खटावत हिन का? हाँ भैया, बहुत काम करावत हिन। चला, अब पता चले तो है। का तोहर मेहररुआ तोहरे घर में पान कूचत बैठ के कुर्सी लगाए है? आधा उ करत, आधा हम करीत है। हाँ, हमार बेटउआ नाई करत, बेटउआ वाला ये करत हिन का? आपन वही घर में तितवा बुझवा करे में तिनका दिन बीत जात है। देखा था, एको दाई खुशी मन से ना बा, रोज फोन करीत कही, "भैया हो, कहाँ कई दी है?" इनने हमार बड़ी सांसत करत हैं। तू पान कुचावत है अपने मेहरारू के। चला, पहले फटाफट चला, अब साल भरे से पहले तोहें आवे ओवे के ना बा, हम पहले बताइ देत हई। हाँ, साल भरे से पहले अइबू त हमसे बुरा केहू होई न, नाहीं तो रोज हम सुनत सुनत हम पाक गए। कम से कम चला। देखे, हम अइबे न केहे, अउ जाके बाबू का कहाँ घरे, "अरे भैया, जवन परिवार खोज देहे है, ओइसन परिवार लाखों ना करोड़ों में न मिलही, लेकिन जवन दुर्गत नाई बा, आवा, आवा, चला, एक साल पहले आहिन देब तोहें, और कोनो बात ना बा।" हे बहू, बहू, अरे उठा, 8 बज गया। क्यों मुझे डिस्टर्ब कर रही हो? सोने दो, अभी 8 बज गए तो क्या करें? अरे खाना वाना बने? क्यों हम खाना बनाएंगे? छोटे से बोलो ना खाना बनाए। छोटका के माई बीमार रहिन, गइन नैहरे। क्यों विदाई कर दी मुझसे बिना पूछे? कब विदाई क्यों? उनकर मम्मी बीमार रहिन है, आज 10 दिन, 5 दिन करा, तब से आ जइहीं। ये सब मुझे नहीं मालूम, ठीक है? उनके लिए दहेज लेके आई थी क्या, आपके लिए नहीं लेके आई हूँ? सारा काम जा लपट के करो अपने आप से। अरे छोटकी से करावत रहे है, 10-5 दिन तू ना कह सकतू? नहीं, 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 एको काम नहीं करेंगे पाएंगे हम। जानती हो, हम होटल में खाना खा के आएंगे, यहाँ कैसे आपके किचन में काम करेंगे? अरे 2-4 दिन संभारे होतू, तब से आई जात। बड़बड़ बड़बड़ मत बोला, जा चुप मार के करा काम। ला हे बहू, चाय पी ला। दो। चाय पी ला, चलत हई खाना बनवाई, कुछ आवा हमरा साथे हेल्प कई दे। कुछ नहीं कर पाएंगे हम, 9 बजे तक मुझे भोजन चाहिए। चला ठीक है, चलत हई बनवाई, आवा। अभी पोछा मार रही हो? मुझे भूख लगी है, कब खाना बनेगा? अरे बिटिया, चाय पीऊ ना, नाश्ता कइ ले। देखा सब्जी होइगी, चावल होइगी, अब रोटी बनावे चलत हई। ऐसे चावल हम खाते हैं जैसे चावल बनाई हो ढोका ढोका, ना इसमें तेज पत्ता है ना फ्राई किया गया, ऐसे चावल खाएंगे? ठीक हो गई है, चलो अब भाई होइ जाए तो सही हो जाए, इतना जींस टंडर बहू करा। मुझे 9 बजे तक खाना चाहिए, वरना तेरी छड्डियाँ ना छटका देंगे हम। अरे भाई, गोरुन के गई रहे, गोरुन आए, खियाए, चलाए, गोबर पानी कई के आवत हई है, तब से कि यार खाना बनवाई आए, तू खाली भाई चाय नाश्ता कई के हमें आऊ हो, तब तब ही जमावत हऊ, और तो तुम्हारे गाय भैंस का हम जिम्मेदार नहीं है, हमें टाइम टू टाइम खाना चाहिए। अरे चला, चला तू, हम आवत हई लेके। तुरंत लेके आ जाना। चला ठीक है। बहुत अच्छा फ्रॉक था पर खराब हो गया, पुराना दिखने लगा। अब बुढ़ी से बोल के अच्छा सा ब्रांडेड फ्रॉक मंगवाऊं, मेरी बेबी पहने। फोल्ड भी करने की इच्छा नहीं करे, इतना गड़बड़ हो गया। हे बहू। क्या हुआ माँ जी? अब तो खाना वाना खाए भाऊ ना। हाँ तो? तो ये बर्तन धो ले, तुम जाती हरियर पाल ली। आपको मैं बर्तन घिसने वाली दिखती हूँ? घिसी पिटी लग रही हूँ? मैं बर्तन नहीं मांजूंगी, ठीक है? अपना बर्तन जाओ धो के, जो करना हो तब करना, मैं नहीं करूंगी। तिलक लेते समय तो एक पैसा नहीं कम हो रहा था, और आज मैं काम करूं? जब तिलक में 1 रुपया नहीं कम हुआ है, तो आज बिल्कुल मैं काम नहीं करूंगी। जाओ, मेरे सामने बर्तन जूठा काठा लेके मत खड़ी होया करो। अरे छोटकी चली, का इतना नाहीं कह सकतू? अरे बुलवा लो छोटकी को ना, क्यों छोटकी को भेज दिया आपने? अब हमरे ऊपर इतना तपता? छोटकी से लिए होते दहेज, छोटकी भी करती। बुढ़िया कहीं सुबह सुबह दिमाग खराब कर देती है। गांव में शादी करके ना हम अपने जीव का जंजाल पाल लिए हैं। वॉशिंग मशीन रहते हुए हाथ से कपड़ा धोना पड़ रहा है। वाह रे गांव, गांव में तो लाइट ही नहीं आती है। हैंड पंप चलाओ, साबुन लगाओ हाथ से तो कपड़ा हे दुलहिन, हे। क्या हुआ? अरे, ये तोहार पापा जइहीं बराते, उनका तनिक धोए के नाय देतू कपड़वा। अपना तो हम धो ही नहीं पा रहे हैं, पापा जी का कपड़ा धुले, तुम किस काम की हो? पापा जी का कपड़ा अपने हाथ से धुलो। अरे दुलहिन, हम जात है खाना बनावे, अब आज भुखाऊ जाबू तू। यहाँ से चली जा बुढ़िया, मुझे बहुत तेजी से क्रोध आ रहा है, बता रहे हैं। फर्स्ट एंड लास्ट वार्निंग है, और आइंदा मुझे कुछ उसकाया तो जाओ यहाँ से, हम कपड़ा नहीं धुलेंगे। हला, ये कपड़ा धोए दूँ, जाके खाना बनावे। हेलो दोस्तों, मेरा वीडियो आप लोग को कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना ना भूले प्लीज। बेटा, दहेज लेके शादी बिल्कुल न करें। आज हमार बहू जैसे हमरे साथे करत हईन, दहेज लेके जब कही जाए, ऐसे बहू आई सबका सासत करी। इससे अच्छा दहेज जवन मिल जाए उतने में खुश रहे। दोस्तों, यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया है। आप लोग हकीकत मत समझिएगा कि हम अपनी मम्मी के साथ ऐसे करते हैं, ऐसा कोई बात नहीं है। अगर वीडियो में कुछ त्रुटि आप लोग लगती हो तो अपने विचार से वीडियो बनवाना चाहते हैं तो कमेंट में जरूर बताइएगा।